जय अवध, जय अवधी। भैया हो, पंजाब पहुँचा कर आए जलंधर। वो का कहा है, एक ठो दुकानी पे यहाँ चाय पे नाश्ता करे खातिर चाय का दिया जाता है। कहा जा रहा है तो बढ़िया चाय बनाई दियो। तो बढ़िया चाय बनावे की जगह ना, उ बढ़िया चाय तो पियाई दिन हम्मे। हाय रे दादा, करम हमरो फाट रहा है जो नहीं दुकानी रुक गवा काम सब है। बाकी ठीक है, कहते जीवा के तसल्ली दे खातिर चाय बढ़िया है। बाकी भैया के साथे वहाँ सीन हो जात है। जो ना तो क्या खड़ा है कोई? ठीक है, चाय पियो चाय। हमका हल्के में ना लिहो कोई, हम चाहे जौन होइ जाई। बस जलंधर वही है। बिग बाजार के सामने। हाँ? बिग बाजार। बिग बाजार के सामने दुकान है या। चाय पी के जायो या भैया, देख लो या, दुकान देखो, जाते देख लो या पूरा। हाँ, गिलास वाला। सब बंद करो। बाकी ठीक है, लव you to, next video मिलब।